का रे अम्मा, ई का करे एतना बड़ा खरीद लिहे हिलमनवा रे? अरे बहिनी, यह नाते खरीद लेन कि आपन खाए ले अच्छे, सीजन के चीज हुए, कहाँ रोज रोज ई कुल खाए के मिलत है। अरे, ई कहूँ नुकसान थोड़ा करी बहिनी, पानी हुए सीधे जानो। अरे हे अम्मा, अरे नाई जाने रे, अरे बहुत सामान तिलकिया में गिरा है झग्गन के रे। हाँ बहिनी, अरे रतिया का गए रहनी, देखे ना रे, मारे फल के, मारे कपड़ा के, बहुत गिरा, बहुत सामान आ है। अरे अम्मा, नाई जनते, जब तक कहे है वहाँ से आई के तिलकिया के बिजइया कई के कि जाओ बहिनी दुई पूड़ी खाए आओ, तुहाँ सब जनी अगोरत ही, तब गयन। अरे भकाऊ के बड़ा भौकाल आवे लाग अम्मा। का कहत रही बहिनी? अरे अम्मा, नाई जनते, अरे वहीं खुली के सबके समनवा कहि दिही रे। कहत ही, ई कवन अइसन बात आई गे दादा कि बूटी पार ले तुहें खोले के परी। काहे बहिनी, तब कहियो नाई, मने कोनो मुसीबत रहे तब बदे खोलत है का? कोनो बात रहे तब बदे खोलत है? अरे के नाई खोलत है? हे अम्मा, अरे हिलवनवा पे हथवा धरे है, जवन ठंडा ठंडा लागत है रे। हमरे बूटी पार्लरवा में बहुत सामान के कमी होई ग है रे अम्मा, यही मारा के ज्यादा गहकी सहकी नाई आवत है। बड़ा दुख होत है रे अम्मा, जाइत है और लौटी आइत है। जब कहू तो अम्मा कि चली जाई एक दिन न रे, ललका भौजी का लइका है, और कुल सामान खरीद के लाई के माल भर दी, 5000 रुपया हमरे लगे बा अबहीं। केका लइके जाबू बहिनी? ए, भत्तरी के तुअर दिमकवा कहाँ रहत है रे अम्मा? अभी यह कहन है कि कहू तो ललका भौजी का लइके चली जाई और मारे सामान के खरीद के लाई के मलवा भर दी, तब पार्लरवा के जाना चले। हाँ, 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 बहिनी, लइके चली जाओ। अरे, दूसर बात एक ठो सोचे लाग रहे ना बहिनी, यही नाते तोहरे बतिया ध्यान नाई दिहन। हाँ, लइके चली जाओ तो का भाई, सामान वामान रही तो गहकी अइहैं। हे अम्मा, अरे एक ठो आइडिया दिमाग में आई गई रे बैठे बैठे। कवन आइडिया बहिनी? अरे अम्मा, इहे आइडिया I गई दिमगवा में कि लाव पार्लरवा में ऐसन कुछ करी कि और सामान के साथे थोरेक नल्ली वल्ली धइली रिया। अरे वहीं बगलिया थोरेक दूर पर एक ठो स्कूल है प्राइमरी, और दिना भर लड़कवे नल्ली वल्ली खरीदे करती है, हर हर दुकानी दौड़ा लाए, अपने धइले उहो चली। तो बहिनी, ई कुल धई जात है, इहो कुल धरे के चाही पार्ले में? वकील तो है अम्मा, सही बात है रे, ई कुल नाई धई जात। अरे नल्ली सल्ली नाई धई जात पार्ले में, लेकिन तो है अम्मा, नाई जनते, बेचब चाहे जवन हुआ है। हे अम्मा, अरे बुद्धा का बाजार लागत है रे वहीं, सोची था ना रे अम्मा कि हर बुद्ध का झुट्ठो मेहरारून का जब देखब ई, तो चिल्लाई के कह दियल करब, "लिया तरकारी।" तो एका कहे कौन फायदा मिली बहिनी कि बुद्धा का बजरिया के दिना कह दिया, "लियो तरकारी"? अरे अम्मा, कहि दियब लियो तरकारी, तो जतना लेडीज हई, कुल लेडीसिया चली अइहैं हमरे कमरवा के लगा परलेवा में। तो बहिनी देखिहैं कि तू नाई बेचत बाटू तरकारी, तब? अरे अम्मा, तब जब मेहररुए कहिहैं कि तू तो चिल्लात रही कि लियो तरकारी, तो हम बात बदल दियब अम्मा। कहि देब तोहरे लोग के सुने में फर्क होइगा। ई बूटी पार्ले हुआ और चेहरा वहरा सेट कराई लियो, भवा हो बार बार कटाई लियो। अरे अम्मा जानत है, अरे ऐसन कहे से ई पार्लेवा तक तो आई नहीं जइहैं, सुनि के कि लियो तरकारी। तो जब पार्लेवा तक अइहैं तो हमन फोर लेबै, एक आध जनी का अपने मिलाई लेबै, देखे चाहे तैयार होइ जइहैं भवा सेट करावे के, बार कटावे के। अरे अम्मा नाई जनते, ऐसन गुण लगाए है कि कम से कम पार्लेवा तक आवे तो मेहररुए। अच्छा बहिनी, लगाओ आपन दिमाग जतना लगाए पाओ, लेकिन चले तहार। अरे अम्मा घबरा न, चली नाई, दौरी रे दौरी। जतना कल्हिया भकाऊ भौकाल मारी है हमसे, वतना हम मुँह में करिखा पोतब उनके। अरे अम्मा, हम तो दिन रात सोचित हरिये कि जैसे पार्लेवा चली, अरे तैसे देखे हमरे ससुररिया के मनइयन का, अरे हमरे बूढ़ा ऊढ़ा जुरतिन बदलि जइहैं अम्मा। अरे अम्मा नाई जनते, अगर ससुरारी मा सबके दिल जीते क होए बिटियन का पतोहन का, तो इहे गुण अपनावे, अपने पैर पर खड़ी होई जाए, ओकरे बाद मा पैसा कमाए बढ़िया, केहू के आश्रित ना रहे कि केहू दिए तब पाई। ओकरे बाद देख कवन इज्जत होत है ससुरारी मा पतोहन का बिटियन का। अरे अम्मा नाई जनते रिये, अगर ससुरारी मा सासु वासु अगर ई मेर मिले, तो अपने पैरे पर खड़ी होई जाए के चाही। अच्छा अम्मा, तही बताओ कि अब अगर हम नैहरे कुल मनइन से बताई दी, जितना मनई है, मेहरारू है, चाचा, बाबू, भतीजा, जौन कुछ लागे है, औजी भौजी, सबसे अब बताई दी रे अम्मा कि ऐसे ऐसे हमरे ससुरारी में होत है, और सभे जने जाए वहाँ, ओकरे बाद में बवाल करें, फिर हम जाई वहाँ रही, तो ये हमारा नाई ठीक है, करिया अम्मा। हम्मे तो नाई पसंद है अम्मा कि बवाल हुए, बवाल के बाद हम वह रहे का पाई। चले यहाँ का मनई झगड़ा कल्ला कइके बूढ़ा का समझावे, बूढ़ा का उल्टा सीधा कहे हमरिया, तब हम वह घर में रही इज्जत से। ओ मेर मा इज्जत नाई है रे अम्मा। हाँ, तब का बहिनी, जौन मेर तू करत हियो, ऐसा कइके देख लियो एक दाईं। हम तो यह सोचित है रे अम्मा कि मने बूढ़ पुरनिया हुआ, सासू हमार चलो कुछ कहि देत ही तो कौनो बात नाई है, कहूँ ठीके कहत ही, कहूँ बेकारे कहत ही, हम कुल सहि लीत है रे अम्मा। हाँ, तब का बहिनी, सास हुए, चार बात नीको बोलिहैं, चार बात बेकारो बोलिहैं। आ कुछ ना रे अम्मा, नीक उक तो उनके जबान पर नाई रहत, कब्बो नाई वो प्यार मोहब्बत से बोले वाली हुआ, नीक वो बोले जनबे नाई करती। लेकिन तो हम यह सोचित है रे अम्मा कि हुई हमरे नसीबिया में जैसन लिखी रही तैसन लिखी रही हुए महतरिये वनहू। बकिर तब अम्मा कसम खाए है रे, हम दिला जीत लेबै और सासू के दिल में अपन जगह बनाई के रहब। अरे अम्मा, नाई जनते, देवरनिया मास्टर बने के तैयारी करत ही, मास्टराइन बनी है। बने मास्टराइन, हम का करे का, हम तो आपन ऐसा कमाई लेब रे अम्मा। हाँ, हाँ, तब का बहिनी, कोनो जरूरी ना है सब सरकारी नौकरी पाई जाए। हाँ, तो है। हे अम्मा, लेकिन तो अबहीं बहुत कमी है रे हमरे पार्लरवा में, आधा से ज्यादा सामान नाई है मेकअप का। तो बहिनी, लइ लो थोड़ बहुत पैसा हमहू से, लाग धई लो सामान बहिनी, लगनिया आवत बाई, हमें चली। अब तो एक गुन लगाए है रे अम्मा कि गहकी कैसे बोलावे खाए। अरे अम्मा, जब स्कूलवा के छोटवर के लड़िकवे अइहैं हमरे दुकनिया तक, पार्लरवा तक, तो वही लड़िकवन से कह दियल करब, अपने अम्मा उम्मा से, अपने दीदी उदी से कह दो पार्ले खुला है। हाँ, हाँ, हाँ बहिनी, ऐसे प्रचार होइ जाई नहीं। तब का अम्मा? बहिनी, भैया लगे फोन वोन नहीं लगाए रही कहियो? अरे अम्मा, लगाए रहन, जौने दिना तिलकिया में जात रहन खाए, तो रहिया मा लगाएन फोनवा, जुरते उठाइन। अरे बहिनी, बोले वाले लाग, चले वाले लाग, बहुत बढ़िया बोलत ही रे अम्मा। अरे अम्मा, नाई जाने हमरे मना में आई कि कह दी लाओ बहिनी का हमरे छोड़ जाओ, लेकिन तो कहेन अबहीं तो नाई बोलाइब, चाहे जवन होई जाए, बहिनी का कौनो कमी वह नाई है रे अम्मा। अरे देवरनिया बड़ी मीठ बोलनी बाय, अपन सहललई में खूब मोहाती बा बूढ़ा का देखाए देखाए कि मने देखो हम मोहाइत है। अरे नाई जनते अम्मा, अरे हम जानि गए है अपने देवरनिया का हलिया, यही नाते बहिनी के छोड़ि आए रहन कि बूढ़ा का देखाए देखाए खूब सेवा बहिनी करी देवरनिया हमार, कि मने देखो हम केतनी लायक है। बूढ़ा के बल पे छोड़े को तो नाई छोड़ित रे अम्मा। नहीं बहिनी, मोह लागत है नतिनिया का। अरे अम्मा, कही दी तो लाइके जुरतिन छोड़ि जइहैं, बहुत सुधरत है धीरे धीरे रे। लेकिन तो अबहीं अम्मा जान बूझ के नाई कहित है, चले दे चमकी का पार्लरवा कि जौने आवे तो वनहू का देखाई बहिनी के पापा का। अरे तुअर दमदू। हाँ, हाँ, हाँ बहिनी, जब चली जाई अच्छे तब बोलायो, सही कहियो। हाँ अम्मा, अरे बौरही नाई है रे, बड़े दिमाग से चलित है। तब जब अइहैं वह बीचे में और जब चमकि जाई पार्लरवा हमार, तो जाई के अपने अम्मा से कहिहैं, अपने महतारी से, बूढ़ा से हमरे। अरे तब का पूछे खाए। अरे हे अम्मा, हे अम्मा, अरे ललका भौजी आवत ही रे, ललका भौजी। अरे बहिनी, बड़े दाव से आवत ही। अब्बा कह दियो ही कि चलो एक दिन हमार सामान खरीदवाई दियो। हे हाँ अम्मा, तोरे बड़ा दिमाग है रे। ये अम्मा, कहूँ नजर आई ना जाए रे यही लवनवा। आवत ही ललका भौजी, अब कहिहैं इतना खरीदा है। अरे का नजर आई है, कटहल का एक फाँकी दे दे, बनहु खाई ली है। हाँ अम्मा, दे दे। अरे चुप रहो, आई गई। अरे का हो जिगर छल्ला बहिनी, अरे कलिया बहिनी खाई के चली आन तब तू पहुँची हो। ना, ना भौजी, अरे हम भकाऊ वकाऊ अगोरत रही, हम पहुँचन है तब उनके लोग खाई हैं, और तू हाली से खाए भाग आए तो कहाँ से तहार भेंट हुआ? हाँ, ई तो बात है बहिनी, बढ़िया देर तक गायन बजायन हो, पूछो चाहे ये चाची हई, ओकरे बाद मा चाची चले लागी, कहन चाची चलो तुहूँ दुई पूरी खाई लियो, तो चाची कही कि अब जुगुर छल्ला बहिनी का भेज देब, हमार मना नाई है खाए का। तो बहिनी बड़े देर तक हमरे लोग रहि गए रहन वहीं, तो ही मारा हाली हाली खाए के निकरी आयन, तो नाई तुहसे भेटिया भय। हाँ, तो उहे तो कहित है, ये भकाऊ वकाऊ का हमसे मिले के रहा, तो उनके लोग रुकी रही। हे चाची, हिलमनवा वाला आए रहा, बताई होती तो हमहू ले लिए होइत। हम तो जानी नाई पायन दादा। अरे भौजी, कहूँ गौवा छोड़ के बहरे चली गए रही का? तने जोरे जोरे चिल्लाई के बेचत रहा। अरे अधवा तू खाई लिहो, अधवा जानो तोहरे हुए। अरे बहिनी, हंसी लागत हो। अधवा हमार हुआ, सोझे तहार हुआ नहीं, सोझका तहार हुआ। अरे नाही भौजी, तहार मना है तो सोझे उठाए ले जाओ दादा, बिहान फिर आई मनैया। शायद तो अन्हन दौरा करत है गाँव गाँव। अरे ऐसे खड़ी होई के गटई टेढ़ करे तकबू कि बैठबो करबू? नाही बहिनी, बैठे भरे के मौका नाई है हो। यह जात रहन दखिनहा लगे कि थोरे का हमार केराव है, उहे दराई देती। अरे लागत है ढेर केराव होई गा है, दरावे कत्ती मनई हेरत हियो। नाही बहिनी, थोरा है हो, लेकिन एक ओरिया पकड़ ली है, वो एक ओरिया हम तो हाली से दरी उठी। अब बहिनी, उ जतवा छीना उना नाई है, बड़ा जांगर लागत है, घुमबे नाई करत हो। एक तो हमरे बूढ़ा ओतना गरहू लइउ लिहे रही, तो दुई मनई रहब तो हाली से दराई लीहैं। हाँ, हाँ भौजी, तब्बे तो जात रही वैसी। हे बहिनी, तोहरे लोग बतुआ, हम तनी भर जाई भैंसी के सानी पानी कई दी, खड़ी बा वैसे तब से। ए हाँ अम्मा, मने काऊ दूधवा दी बेचारी। जा, अच्छा, जा, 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 सनिया पनिया गोंज दे। हाँ बहिनी, वह तो होसाई गयन। अरे बतिया बाती में भुलाई गए रहन। बैठो हो ललका, बजायो। अरे हमारे चाची, तनिक मौका नाई है, फिर कहियो आई बैठ जाब चाची, खूब बढ़िया केरैया झुरवाई है, जाई बोलाई ली दखिनहा दराई है। अच्छा हम जाई भैंसे के अपने सानी पानी कई दी, अरे ठाड़ी बा भिनावे सोई से। आ नहीं चाची, जाओ कई दो, जरूरी है दादा। अरे बड़ी ही सोझ भैंसी बाय बहिनी हो, देखो जैसे चाची का देखिस मुड़वा झमकावे लागी नहीं। अरे बहिनी, ऐसन का हिलमनवा बड़ा मीठ होत है। हाँ, ई वाला मीठ होत है, यह मेरका जौन रहत है, बड़े मीठ होत है। अरे हे ललका भौजी, अरे एक ठो बात कहे के रहा हो, नाही तो नाही कह देबू? अब बहिनी कहो दादा, नाही करे लायक होई तो नाही कह दिया बाय, और नाही कहे लायक होई तो नाही कहब। अरे भौजी, कहूँ पानी नाई पीटे क है दादा, चले क है ब्यूटी पार्लर का सामान घटा है मार्केट। हे बहिनी, अच्छा निकार मौका हो। यह देखो, जब हमार काम लागी तो हे बहिनी, अच्छा निकार मौका हो। अरे बहिनी, रिसियाओ ना, हसाई तो ताऊ का महीना है। वहर धनिया पीटो, वहर बाकड़ा पीटो, वहर देखते ही मेथी पीटो, वहर केराव दरिया खाए। तो एकर मतलब नाई जाबू? अरे नाही बहिनी, चली चलब हो, रिसियाओ ना दादा। नाही भौजी, रिसियात उसियात नाई है भाई, लेकिन हमरे कामे करती तुहैं मौका निकारे के परी और चले के परी। हाँ हाँ बहिनी, चली चलब। अच्छा आज जाई दियो, दखिनहा क बोलाई के केरैया दराई ली। अच्छा जाओ, है अधवा हिलवनवा लिहे जाओ, खाई लिहो। अरे बहिनी, हंसी लागत हो कि मने सजका नाई देबू आए, कहा थी अधवा उठा ले जाओ अधका। अरे भौजी, जवन बात कहत हियो कि हमरे हंसी लागे लाग। अरे दादा, ले जा तो सजका खाई लिया, सजका खाई लियो।